कुल, अबहीं तो तिनची राहत मिली। ननकी, ए बहिनी, चहिया देखे रही तो धरे हई, और जाथी हम फूल तूरे। जाई फुलवा तूर लाई, नहाए वहाए ही पूजा कइली। आ जाई जल्दी फुलवा तूर लाई, नहीं तो फुलवा न मिले, तूर ले जाथी सब। ई कवना दहिजरा का पूत, कवना ई खड़ंजवा भगत बाटे। नहाए धोए के निकरन, मारिस मूड खराब कइ दिस। ई तो ननकी को आई हुए, हमका देख लीन हगत, अब हमका मारबो करिहे। अबहीं ठीक से हगी नाहीं पाए ही। कवने घरे के हो रे, उछिन्नी गाड़े? खड़ंजा बैठ के जौन हगत हा गांड खोले, अब्बे मारब तहार गांड कटि जाई छक्का से। भतार काटी अपने नानन का पठाई देइहैं, अब आए आई खड़ंजा छर्रा मार के चला जइहैं। मारे हैं अति कहि दिहे हैं, हगिया के पूरा खड़ंजा मार के गंधवाई दिहे हैं। मुँह बाइला खाता हा, अभी उठे ना तू उछिन्नी गाड़ू। इतना भयानक गंधात बाटे, एकदम नरक बूड़त बा। काव खाए रहे रे उछिन्नी गाड़ी? मछरी वछरी तो नहीं खाए रहे है? हाँ काकी, मछरिया तो खाए रहे हैं। कैसे तू जान गई? मछरिया खान महकत बा ना? लग जाओ उछिन्नी गाड़ी, अबहीं तो बोले जाता है टपर टपर, अबहीं भागे ना उठ के। कल्लम भाग लिहा हियाँ से, नहीं तो उ तमाचा मारब बा तुमका ना, और हगी मरबा कच्चे से। हक्के खिसिया दिया, अब बुलका था उछिन्नी गाड़ू। चल, उठ, चल, चल, तोरे माइक लगे लेके चली तनिका। अब्बे बताई थी वनहु भतार काटो के। बुलका ना उछिन्नी गाड़ू, चला, चला तोहरे माइक बताई थी अब्बे। जन पठाई दिया थी आए के, जहाँ पावत है वहीं हक्के चला जात है छिछियाई के। चल, चल भगवती काटे, चल अपने माइक बुला, चल। अम्मा ले ले, अम्मा ले ले, अम्मा ले ले, मार बनाओ, खा लिया कहीं। अरे अम्मा, बचाओ अम्मा। का रे ढेलुआ, कहाँ से तैं आवत है? अबहीं एक गिलास चाय दे रहन, एक कटोरी दाना, नमकीन, टुअस, कुल दे रहन, बैठा खात रहे हैं, तैं के कहाँ गायब हो गए रहे रे? हाँ, एक एक कटोरा दाना, एक एक गिलास चाय, इनका ठूस ठूस खवावा और जा जा भी खड़ंजा झार झार आवे। अरे ढेलुआ, सही कहा थी तोर काकी, सही सही बताओ, नहीं तो मार भाग मर भी उठते। अम्मा, जोर से लाग रही है, यही मारे जात रहन बगियावा मा का, लेकिन खूब जोर से लाग, हमका नंबर चड्डी में हकम तो तू मरबो, यही मारे हम खड़ंजा में बैठ के हग लिया ना। तुमका भगवती माई हेंगाई लेके चली जाए, तोहरे जाति हमार और गति बाटे। तोहरे सब बढ़ाए है अपने के धारन का, जौन जहाँ मन कहे चला जाइए और हगिए छिछिया छिछिया चलाई है। हे ललका, ज्यादा टर्राई ना, जाने कि नहीं? और हग दीस तो हग दीस, का करी, मार डराई हो का? मारा चाहे काटा, ओसे हमसे ना मतलब बाटे, जानियो? लेकिन उ जौन हगी की छिछिया है खड़ंजा भरे पे, जा पहले खड़ंजा साफ करा तू। का करे हम साफ करे जाई? का हमरे के धार हगे जाते खड़ंजा पे और केहू के धारे ना जाते? जेका देख लिया उ चोर और जेका ना देखा उ साहब हवा। और केका के धारा हगे जइहे? के बा टोला में केहू के नीन के धारा है? तोहरे ना ये छिदरी बिदरी। हाँ, हाँ, काहे ना? हमरे दूठी के धारा है, जौन हगत है खड़ंजा पे। और गौवा भर के धारन के गड़िए ना ना। और तो हम केहू के धारक ना देखी थी, खाली यही तोहरन के धारन के देखी थी खड़ंजा फगत। हे दखिनहा, ना तू अपने गदहरन का नीक सहूर सिखौबू और ना उनके गलती लेबू। अबहीं काल ही रातिन के आटे, बूढ़ा मरे उठी रही रात में, तो देखिन हगे रहा और हगी के कच्छा पकड़े आवत रहा है। दखिनहा, और तोहरे विश्वास न हुए तो कहा अपने बूढ़ा से पुछाई दी। अम्मा, ए अम्मा, हियाँ आवा तो तिनची। कहो अम्मा, कलिहा रतिया मा तू देखे रहू कि ना देखे रहू कि इनके बेटवा खड़ंजा भागी के और कच्छा पकड़े आवत रहा है? हाँ, देखे तो रहन है। हाँ बहिनी, अंधियारे रहा है और हम टर्चियो ना ले रहन है और हगी के कच्छा पकड़े आवत रहा। और बहिनी हम डरायो गए, चौंक गए कि कहूँ भूत उत तो ना कनो आवत बा। जा दखिनहा, ठूस ठूस के खवाए दिया थोपरे के दहरन का, और उन्हन रात बिरात डराबो ना करते, जाथे झार के चला आवत है अंधेरे में। कैसे आ हो बहिनी ललका, सब रमझल्ला मचाए है। अरे जा बहिनी, देखत यह खड़ंजा पे पूरा मारे हैं, छीछा लेदर मचाए हैं, उहे आ बोलत है। खड़ंजा भरे हगिया के पाट दे हैं, कहूँ आवे जाए गल्ली नाय बाटे। अरे मारा बहिनी, भल कहती है। अरे बहिनी देखती है, और खड़ंजा भरे पे देखबू त मार उसियारे उसियार गांज दे हैं। अरे बहिनी, मारा बहिनी देखत नाय है, गाँव भर के मेहरारू घर द्वार आपन साफ कइ लेइहे और लइहे भतार काटिन, वही खड़ंजा बहाय देइहे, गंधुआ देइहे खड़ंजा में। इहो ना कहतिन कि अगवे तिनची घुसुक जाई, गड़हिया में फेंक दी। एहन कमाई उसियार बहाइहे, उसियार बहा बहा गंदगी करिहे और एहन भगवती काटे जाए हगे ही वहीं पे। हम जानत हई, हम इनके बोल बोल सुनावती है सब जनी। हाँ, हम तो है गौवा भरे में एक ठो जौन उसियार बहाई थी और गंधौरी है। बाकी गौवा भर के जितनी मेहरारू हैं, सब बड़ी साफ सुथरी हैं, बड़ी चिक्कनी हैं। हाँ दखिनहा भतार काटो, तुमका ज्यादा खलत बाटे। जब गंदगी फैलावत हू, तब खले हइये तुमका। मारा बहिनी, हमरे सबका जुग जमाना रहा है, लेकिन इतनी गंदगी हमरे सब नाय फैलावत रहन, इतनी गंदगी नाय रहत रही। अरे, अब तो सरकार दुनिया भर के सुविधा दे देहे बा, शौचालय बनवाए देहे बा घरे घरे, तब्बो मारे हैं भतार काटिन नरक के हैं। हाँ काकी, सही कहती है। हमरे सब नान नान रहन है, तो हमरे आजी बाबा लेके हमरे सबका पोखर चला जात रहे हैं और गंदगी गाँव में कब्बो ना फैलावत रहन। अरे जा बहिनी, आजकल के मेहरारून का ना खाली वह फैशन आवत है, खाली अपना चिक्कन होई जाए बस, और घर गंद है, गाँव गली गंद है, चाहे गदहरे गंद है, उसे ना मतलब रहत है। अरे बहिनी, आजकल के मेहरारून के उहे दशा बाटे, नाम मुँह चिकनी और पाद गंधौरा। सही कहती है काकी, सही कहती है, एकदम सही कहती है। हाँ, हाँ, काहे ना? सब जनी सही है ये है, सब जनी सही कहते हैं। एक ठो महीने में खराब है, हमरे जीव का लागी है जौन सब जनी। भतार काटिन, हमरे जीव का लाग गए हैं। ए दखिनहा, नीक कहे तुमका बहुत बेकार लागत बाटे। हाँ, बेकार लगबे करे, काहे ना बेकार लागी? वही निहाज बाटे, खाई अपन कमाई और मरी भैंसी का डेरे में। एकरे माने तू अपने गदहरन का जहाँ मन कहे तहाँ हगावा, जहाँ मन कहे मुतावा, केहू कुछ बोले ना तुमका। हाँ नाही, गौवा भरे में हमही नहीं अकेले, हमहिन गंदगी फैलाई थी, हमहिन का आया सब जने बोला। अरे दखिनहा चाची, तुहिन का ना सब केहू कहत बाटे। आई देखती हा, खड़ंजा भर पे इतना होशियार भा बाटे। अब्बे हम तो ई कहत हई कि अब्बे बैबी मनई अगर गाँव में आवे तो देखे तो काव कहे। अरे इहे सोचत हई हम मनई कि बतावा, जब यह गाँव के खड़ंजा और गली इतनी गंदी बाटे तो मनई कितना गंधौरा हुई है। अरे नाही, गंदगी काहे रहे? लावा, हम सफाई कर्मी भइन हई ना, लावा फरुहा रुहा दिया, अब चली गाँव भर के गली साफ करी हम। अरे दखिनहा भतार काटो, पहले तू अपने मुहार दुआर साफ कर ले तू, अपने गली साफ कर ले तू, तो गौवा भर के साफ करी बाद में। कुल बटुर के कचर कचर किए हैं, भतार काटिन मारे हैं, हमरे जीव का लाग गए हैं। हे दखिनहा, गारी दिहू ना, इतना बता दिया थी। गाँव भर का मेहरारून भतार काटिन लाए लाए उसियार बहावे, और गाँव भर के गदहरे आए आए हगे छिछिया छिछिया चला जाए। अब हमरे के देख लिए हैं तो मारे हैं हमरे जीव का लाग गए हैं कुल मिला। दखिनहा, तुमका बेकार ना लागे, अपने गदहरन का तेंची ढंग से हूँ सिखाई दिया। और तू तो हऊ मोबाइल लेके बैठ जात हू, देखत हू, और गदहरन का खदेर देबू, जा हग के आवा, और उन्हें जहाँ पहिए तहाँ हग के चला आवत है। अरे या मोरे राम, मारे हैं हमरे जियरा कचरबा लगाए दे हैं कुल भतार काटिन, हमार जीव पाका होई गए इन्हन के बात सुनत सुनत। कचरबा ना है, दखिनहा भतार काटो, आज के बाद तोहार गदहरे खड़ंजा भागिन गंदगी फैलाइन, तो इहे जान लिहू, तोहार और तोहरे गदहरन के करम बाकी ना लागे। ललका भतार काटो, किरिया करम करी जाए कि अपने भतारे के, अपने गदहरन के, हमरे गदहरन के नाम न लिहू। दखिनहा भतार काटो, पूत काटो, हगौबू तू खड़ंजा पे? हाँ, हगौब, ललका भतार काटो, अब कहा थई, खड़ंजा केहू बाप के न हुए। ओ देखा दखिनहा भतार काटो के, जबरदस्ती बतलाती हैं। हाँ, हाँ, सरकार वही तय खड़ंजा बनवाइन बाटे कि गाँव भर के गदहरे वही पाए हगे, और जौन लेटरिन बनवाए बाटे, उमा वाला रोलर सोवे सर। भतार काटियो, जैसे सब जनी हमरे जीव का लागी है ना, वैसे अब हम कहत हई, हाँ, हगाओ, अब रोज हगाओ, रोज अब हगाओ, कहूँ अंते न हगाओ, वही खड़ंजे पे हगाओ। और हाँ, गदहरवन का तो हगाओ करब, अपनो जाके वही हगब। आ चोरी चुप्पा ना, चिल्लाए चिल्लाए कहत हई, हमरे घरे जतन नात बात आई है, सबका वही खड़ंजे पे हगाओ। रह जा दखिनहा भतार काटो, तू ये सब ना मानबू। ए अम्मा, चला सब जनी मिलके जुट के एका हुमुक दी, हग मारे, यही हग मारे, कहूँ एका जाए जरूरत न पड़े। अरे मोरी माई, गिराए दीन हमका इन्हन। अरे मोरी माई, करिहिया टूट गई हमार। रुका भतार काटो, करिहिया ना बेकार हथवा गोड़वा टूटे। अरे रह गया ललका बहिनी, रह गया, अब ना हगाओ ललका बहिनी, माफ कर दिया ललका बहिनी। अरे मोरी माई, अरे ललका बहिनी, करियठी हमरे ऊपर चढ़ के बैठी बाटे। अरे ललका बहिनी, कह दे तू उतर जात, नहीं तो हमार पेटवा फूट जाए। अरे रे माई। काहे पूत गाड़व, और मजा ले लिया। अरे मोटका जिज्जी, माफ कइ दिया जिज्जी। अरे जिज्जी, कान पकड़ा थई, अब खड़ंजे पे गंदगी कब्बो ना फैलाऊ। अरे भैया, टुकुर टुकुर लखत का हा? अगर वीडियो पसंद आए होए ना, तो हमरे चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए। अरे भैया, वीडियो का लाइक, शेयर और कमेंटो कर दिया जाए।